साले नहीं के हमरे मेहरारू जाए कहत रहे। अरे रुक, पहले हियाँ आओ। यार भैया, हम कुछ कहत ना रहे, हम इहे इतना कहे, तनिक काम हम करे जा कर, फिटनेस सही रहे, बस इहे इतना कहे है। झूठ बोल जा, फिटनेस सही करे गए रहा हुआँ कि जौन आटे कहत रहा कि हमरे साथे बियाह करे हो तो महारानी बनाए के रखे। और भौजी भले है? हाँ, ठीक है, आपन बतावा। ठीक है, बहुत काम हम करत ही है। अब हम ना करब तो और के करे, और के बा? अरे, हमेशा काम जिन करा करा, आरामो कइ ले ओकरा, समझू, गर्मी ज्यादा नहीं, चक्कर आए तो गिर जाबू। सोचित तो हमहू आराम करे के, मगर एक काम छोड़ित ना तो दूसरा तैयार रहत है। अब इतना काम हल्का फुल्का कइ दे करा, भाई करा कइ ले करा, तुहिन परेशान होत रहत हू। उनके तो नाम जिन लिया, बता देते ही। इतना नालायक इंसान होई के बाटे ना, कहा जिन कुछ। का भा, जमत ना का? जमे का हो, सारा दिन घूमत रहत हन। अरे तो एक दिन हड़कावा गेर मिले करे रे ना, जो घूमत रहत हन। मान लो दूसरे से बोलत बतलात होई तो। बात तो सही कहत बाटे। और उनके के फोनो आवत है, का जाने के करत, बैटरी लो नाम से आवत है। Battery low? हाँ। अच्छा, हमको लगा कौनो लड़की के नंबर सेव करे हैं, जाना तू जान ना पावा। जब फोन आवत बैटरी लो बतावे, आ तू कहीं देबू ले चार्ज में लगाई दे। हाँ, ई तो बात सही कहत बाटे। हाँ, तो एक दिन उनका सिमा तू ले ले ना, कह दे एक दिन भरे आपन सिम हमका दे। सिमा के बातें छोड़ा, पूरा मोबाइलिया लेके रख लेब हम। तो मोबाइलिया ले लो, हम का हो? ठीक बा। कैसा आए रहा, कोनो काम वाम रहा का? कौनो काम ना, हम कहे पानी धरे हो फ्रिज में, दे दे तू का बोतल। पानी रखे तो आई, मगर ठंडा ना बा। गरम है? हाँ। तो गरम पिएगा तो घर ही पी लेब हम। असल में लाइट ना आया ना, इतना ठंडा बा। अच्छा, चला ठीक है, कौनो बात नहीं ने। एक बात ही बतावा, उ रमेशवा आए रहने, का कहत रहन साला? काव कहत रहा? इहे कहत रहा, "भौजी हमरे साथे बियाह करे होत ना, एकदम सुखे में रहतू।" काव चौकत बाटा, कहत रहा, "महारानी की तरह बनाए के रखित।" अच्छा, ससुर अपना रहत हन झोपड़ी में, तोहका महारानी बनाए के रखतन? उनका ई मजाल के हमरे मेहरारू साहब उल्टा सीधा बतइहैं। चाहे कुछ कतो भी रहत, मगर रहत, प्यार तो करत, आराम से तो रहत, काम तो ना करे खुद। रुका दबाए, उनका प्यार को भूत कहाँ जात बाटे? अरे तू रुक। हट। हट। कोई का करता है? ये का करता है? कौन ना यार भैया, कटहर तोड़। तो काहे तोड़ता? पूछे हमसे एको दाएं? अरे यार भैया, तोरे घर अगर है, केउ रहन ना है दोपहरिया में। अरे यार, केउ ना रहा, ऐसे तोड़ लेबे तू? अरे यार भैया, तो का बोला, जाइत बजरिया में बेचित, लायक पैसो तोहका दे देइत। कहो, वो खाए बरे ना, तू बेचे बरे तोड़ता है? हाँ भैया। काहे बरे तोड़ता है? एकरे मतलब नीचे नीचे पूरा कटहर तोहिन तोड़े है। नहीं यार भैया, आज पहिल बार अउबे भए हम। पहिल बार आए है? अरे यार, बेचे बिना कटहर एको ना रहन आज। दुई कटहर तोड़े है हुआ है? हाँ भैया। काहे तोड़े है? बेचे बिना। अरे बेचे बिना, बेचे बिना तोहरे बरे पेड़ लगावा है? हैं? अरे यार भैया, खाइन बिना त लगाए है का? खाए बरे लगे, खाए बरे लग जाए ना, तू बेचे बरे काहे लग जाता है? अरे ऐसे की तैसी साले, हमरे मेहरारू जाए का? ए, रुक बे यार। का कहत रहे, पहले बताते। हैं? का कहत रहे ते? हम का कहत रहे? हम तो कुछ ना कहत रहे ना। साले नहीं के हमरे मेहरारू जाए कहत रहे। अरे रुक, पहले हियाँ आओ। यार भाई, हम कुछ कहत ना रहे, हम इहे इतना कहे, तनिक काम हम करे जा कर, फिटनेस सही रहे, बस इहे इतना कहे है। झूठ बोल दे, फिटनेस सही करे गए रहा हुआँ कि जौन आटे कहत रहा कि हमरे साथे बियाह करे हो तो महारानी बनाए के रखी। यार भाई, ई सब हम कहबे ना अभी कसम से। तो हमार मेहररुआ कैसे कहत रही से? हैं? अब पता ना यार कैसे कहत रही, अपने आप से कहत रही होइहैं। तो हम कहती का करती हमरे घरे जात है? गए रहे पानी पिए। पानी पिए गए रहे हैं? हाँ। तो ओकर नलका ना आए ना, और कतो हमरे मेहररुए खातवा से पानी पिए। अरे यार, फ्रिज के पानी पिए गए रहे ठंडा। अरे फ्रिज के पानी पिए के रहे तो फ्रिज लाए ला, समझता है कि नहीं? पूरे गौने भर के ठेका ना ले ली नहीं हम। भैया, मार खाए लेवत जाई। अबे रुका रहा, तोका बताउब हम। तो कहो यार, ई सब बातें ना कहे, महारानी बना के रखब का, हम कहा कि यार का बता तू। तो कैसे वो कहत रही फिर? अब हमका का पता कैसे कहत रही। अरे तोहार सारे कौनो भरोसा ना, निगाह बहुत तोहार गंदी है, तू कहू सकत है। अच्छा भैया, कि कटहर ले। कटहर ना लेबे, समझे? अरे यार भाई यार, अब हमरे मेहरारू खाते से पानी पिया हुआ यार, सब्जी खाए, जानता कि ना? पानी सुना, अगर कटहर लेबे, तौल के लेबे, एक हम बेचे भी नहीं, तोड़ के ले जाते हैं। तू ना लेबे, ये निकल ले, समझे? कटहर आए ले जो, चुरा चुरा कटहर तोड़े आए हैं, ना देब। अरे दे दे, मेहररुआ मंगाए है यार। अरे भौजी के बात आज लइ ले। पानी पिए तो गया बे। चला तू काम लखा था, तोहका ना मिले। अरे यार, हमका कटहरवा दइ दे यार, बाजारी में बहुत भौजी आवत है, हम क्या दइ देब? ना है, आया ये कटहर थोड़ा। ए भौजी। का बा भैया? ई बताओ, भैगरस तू काव कहू हो? काहे का? अरे पहले बताबू तब काव कहू? हम तो उनसे इहे तक है कि कहत रहन हमसे बियाह करे होतू तो महारानी बनाइ के रखित। अरे तो का करे से झूठे कहू तू? अरे तो अभी ना करे कि कम्मो थोड़ थाड़ कराए ले करे, हमको छुट्टी मिल जाए, ई भी ना कहे है। बताओ, हमका जाए के हमार कॉलर पकड़े, हमका दो तीन हाथ मारन खींच के, तू झूठे बताए दू ऐसे। हाँ, हम नहीं जानत रहे ऐसन मारे दइहें। हाँ, तू तो अपने जुगाड़ में रहू, काम न करे कोई, ऐसे बताए देब तो कि जान हमका ऐसे रखे फिर। सोचे तो इहे, मगर अब उल्टा पड़ के तो का करी अब हम? कोनो बात ना, ज्यादा लाग वाग तो नाहीं? नाहीं, लाग तो नाहीं। तो इतना काहे गरमात बाड़े का? हाथ मारे दे वही, मार दे वही है। काली ता कटहर खाए के मन कहत रहा का? हाँ, मन तो कहत रहा। तब ठीक है, हम कहे ना झूठ बोल के ले, वह कहे ना खमैया है ना, तो वह दी नहीं एक ही। मगर उनसे कहे तो ना रहे हम। कहे ना रहो? हाँ। अरे वो तो कहे हमरे मेहरारू कटहर खाए के मन कहत है फिर। हम तो उनसे कहे ना रहे, मगर मन कहत बा, कोनो बात ना, बनाई लेब सब्जी हम। झूठे बोलेन फिर ओनहु।